ए माई, माई, ए माई। का हौ रे, का हकड़त है लौड़ा पुतवा दे? हम जाते ससुरारी, हमार मन लागत ना मेहरारू बिना। तै ससुरारी जात है लौड़ा पुतवा, तो तोर बाबू जौन है ट्रैक्टर सवाचे है, लेके आवत है गोहूँ दामे बदे के। अरे माई, तै बतिया ना समझत है। साल भर होई के मेहरारू गई बा, नौवा महीना चलत, लड़का होवे वाला, के रोपे? तू जात है लड़का रोपे ससुरारी? हाँ माई, जाए दी माई। ठीक बाटे, तै जात है, जो जौन हो, लेकिन देख के लुखंगा लियाई के उहाँ जिन जाए। हे माई, तोर कसम माई, हम ना लिया जाबे माई, हम केहू ना लिया जाबे माई, अकेले जाब मोर माई, हम अकेले जाब मोर माई। ठीक बा, अकेले जो। हाँ माई। लेकिन देख, समधी हमार जौन है, वो हमें ओरहन देहे रहे, ओतकी पारी गए रहे थे। हे माई, हम सही में ना लिया जाब केहू के। हाँ, ते अकेले जाबे, तो जो, अपन लड़का रोप। हाँ माई, हम जात है। हाँ, जो। कैसे गोरी आई गोरी सटके, कि आई गोरी सटके, हवा चले कस के, कि टोपी मोर काँटा में फँसी गए। अरे, सड़ुआइनिया घरे होए, ये बगले पान के दुकान बा ने, पान खाई तनी ओठ लाल कर ली। हाँ। ओ खाई के पान बनारस वाला, खुल गई बम्बई अटल कई ताला। जय राम भैया। जय राम भैया, और निरहू? और एकदम बढ़िया बा। और ठीक बतावा हाल चाल? हाँ ठीक है, पान फटाफट लगावा पान। रुको, आ रहा। अच्छा, नंबर एक पान लगाई दे हम। हाँ लगावा, ला पैसा। दे मर्दवा, नहीं ते आजकल के जमाना कहाँ से कहाँ तक पहुँच गए बे, तू 2 रुपये के पान लगवाया है, 10-20 रुपये के एक पान बेचात है। अरे भाई, गरमात का है? अरे तनी ओठवा त लाल करे के बा, जैसन मन करे वैसे लगा के दे हमका। कोहो भाई, जब तोहे इतने ओठ लाल करे के शौक बा, जाए कतहूँ रोडे पे देखता है, मेहरारू आरू जात हो, लिपस्टिक लगा रगड़ लेता काहे ना? तब भैया सही कहत है, एकदम लाल हुई जाए। दा भैया, हमार पैसा हला भाई, हला, अच्छा, अरे खा ले, हला, हला, हला। अरे बप्पा रे, अरे, अरे बप्पा रे, लिपस्टिकिया लाल का लगाएन। ए, रुका हो। अरे, अब यहीं लगा ले लिपस्टिक। पतोर दे, कच, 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 लिपस्टिक पतोर, मा ओठ लाल हो जाए। अरे भाई, अरे छक्का का रे। अरे भाई रे, फंस गया। अरे मोरी माई, छक्का पाला, छक्का पाला पड़ गया। अरे भाई रे, अरे भाई। कौनो जात ना है ने? अरे, अरे बापा, इहो जात का? कैसन सरवा चोरी चोरी जाता। लेकिन हमार माई कह रही यार, केहू के लिया जाए के नाहीं हौ। ए मोर भैया लौट जाए, ए भैया, ए मोर भैया तू लौट जा ने, प्लीज भैया लौट जा। हमार माई कह रही ना कल ले जाए दे मोर भैया। हे भैया लौट जा, ना मनबा अच्छा, हला कपड़ा ले ले मोर भैया, कुछ लेके मान जा मोर भैया, कल ले जाए दे ना, मेहरारू से मिले जाते, हमार माई कह रही मत जाया। हला कपड़ा ले ले भैया, लौट जा, लौट जा भैया। रे भैया, एक दिन ना यहाँ ठीक हो, एक दिन मान जाइए। अरे, अरे भैया, काहे ना मानत है यार? कहा थी मान जा मोर भैया। हे भैया, मान जा यार, हमें ससुरारी जाए दे। हमार काहे बतिया ना मानत है? अकेले जाए के हो यार, हमार बतिया अच्छा समझत है, तू चड्ढा लेवे ना, ले ले हमार। ले, हमका पता है तू ही मारी ना जात है ना, अब मान जाया। देखा तो काम धीरे धीरे कुल दे देत है। माँ बात माना, अब मत आया मोर भैया, माई देखा का कह रहे हैं। मोर भैया, हे भैया मत आया, ला, अगर ये चाहत रहा ना, ले, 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 तू सोचा फिर नंगा हो जाई, ले, ले, ले। अब पर मत आया साथे, मोर भैया साथे मत आया, और कौनो ना आवत है। अब लागत कौनो ना आवत है। अब जाए सारे कुल पीछा छोड़े न है। अरे बप्पा रे, माई हमार कहत रही ने, अकल्ले चला जाया। देखी कौनो आवत ना है। अरे भैया, अरे, अरे मोर भैया, अरे भैया मानत ना है ना भैया, बतावत हम ससुरारी जाबे यार, तुझसे हम बताए जाए, कह दे बताए ससुरारी जात है। हमें नंगे कह दे, अब काव तो है दे, काव बचा भगवान, मोर भैया मान जा यार, हे भैया, काव चाहत है, अच्छा भाई, तू बताओ काव लेबे? अच्छा टोपी है ना, ले, टोपी ले ले। और टाई लेबे, ले ले। यार भगवान, कुछ लाज शरम करा कुछ, बस ये कि चड्ढे अंडरवियर पहने, एक ही पहने। अब जा दे मोर भैया, आया जिन भैया, हम जा दे प्लीज भैया, जाए नहीं तो रात हो जाए, संझा होइ गया बाबा। परकटिया, अरे हे परकटिया, कहाँ रे? का? अरे जो तनी खेते वेते में सब्जी उब्जी तोड़े आव। ए राजा। घरे मोलिया ना खाए कुछ बाव ना। हाँ। अरे जा ससुर कवा खेते में, देखा कुछ सब्जी, हाँ और का? का हो रे? अरे का करे, सब्जी उब्जी बा घरे में कुछ का? जा देखा कुछ फरा उरा हो, जा दुनो जने तोड़ लिया भाई बहन। हाँ जा। चल। नहीं, नहीं। अरे मोरी माई, ससुरारी जात है, ये सरवा खाली छोट के चड्ढी पहने है, सरवा गंदलका पहने है, ऊपरा जो नयका पहने है, उ तो मांग लेस दे दे ओके। का होए अब, एक काम करत है ना, है सब्जी हो का, चलत है सब्जिया में सूत जाब, रात हो जाए तब चलब। हाँ, हाँ, ये दिमाग बा। अरे मोरी माई, लेकिन बेइज्जतिये वाला सरवा काम बाटे, सरवा ससुरारी हो अंडरवियर में जात है। एक ही बा काम, चलते सूत जाबे। नहीं है ना, नहीं, नहीं। ना बाटे का लगे? हाँ, नहीं देखो, नहीं होए। ये नहीं, वो तो आ नहीं देखा है। जाए। आय? आ देखा जाए। तोड़ ले, वही है। अरे, ई का है यार, बड़ा गुदगुद गुदगुद लगा था। का हो, खिंचाते ना हो। क्यों रे? उखाड़। बजड़ी में रहत रहे, इतना मोट कोई के का करी, ऊपरते ना हो। उखाड़, उखाड़, इतना बजड़ी में रहत रहे, मोटाई के क्यों देखी? उखाड़। आई, आई, ना मोटा ना मार। उखाड़। हमार। उखाड़त ना हो। उखाड़। ए राजा, हंसिया लेके आ तनी त। हाँ। अरे नहीं रे, नहीं, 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 हमारे। कसन तू नंगे हो? अरे, का बताई ने, माई कह रिया, जा, हम आ ससुरारी। अरे माई, त बतिया ना समझते। साल भर होई के मेहरारू गए बा, नौवा महीना चलता लड़का हमरा लोग के रोपे। तो तू जाता लड़का रोपे ससुरारी? हाँ माई, जाए दे माई। ठीक बाटे, त जात है, जो जो ना, लेकिन देख के लुखंगा लिया के मत जा। हे माई, तो कसम माई, हम लेके जाबे माई, हमके मत लेके जा, माई, अकेले जाबे माई, अकेले जाबे माई। ठीक बा, चले जो, हाँ माई, लेकिन देख, सब्जी हमारे ये ऐसी सी बात हो गई। का बैठा है? चला घरे तब। अरे हम ऐसे कैसे नंगे जाबे? तब का करबे? चला। चला।